ये चंदा। ए, पहले तू हमार चड्ढी उतारा। चड्ढी का है? तो हम कई दिन कहे कि हम नहा घोर के हमार चड्ढी जिन पहना करा। चली यार नहा ली, लेकिन बहुत तेज हवा बहती है। चड्ढिया फैला दिया पे हमार झुराई गया है। आहा। चली आराम से नहा ली। जरात बहुत तेज है, नहा ली आराम से। वाह। आहा। नहा ली खूब से। ये नहाए। जय गंगा, जय गंगा, जय गंगा। भाग चला, नहाब ना, जरात है। ये पूछे कहते नहाए यही। अच्छा। मैं तेरे मजाक को नहीं रखे, नहाबे ना बहन। आहा। अरे कच्छा, हमार चड्ढियो फाट गया, जल्दी पहिन ले। कहीं रखा था कि चड्ढिया मस्त है, पहिन लेत ही। देखी के कहीं होत है। बहुत ढील है यार, लेकिन कस ले का चलते हैं। आइडिया आ गया। क्यों रे? बहुत जरात है यार, नहाए ना है, लेकिन जान ले भाई, जे पूछे ना कह दे, हम तो नहाए ही। नहीं तरन कहिए तो एक हफ्ता नहावे ना करते। अरे भाई, हमार चड्ढी का हो गया यार? कतो लुका इतना गए? अरे, हमका लगाता नहीं, हमारे भैया पहने होइहैं। इनका रोकित कि हमार चड्ढी जिन पहना करा, पहनवाए था, लेकिन हमार चड्ढी पहन लिए थे ने। अब मेरे गुस्सा लगा, ये चली तो आज इनका बताई थी। आप चड्ढी नहीं पहने, हमारा चड्ढी पहने थे जब देखा तभी। का ठिकाना साना सुनावा यार, बढ़िया भोजपुरी हो या हिंदी हो। भोजपुरी सुनबे? हाँ, भोजपुरी सुनावा। अच्छा, बढ़िया सुने। हाँ, हाँ, बढ़िया सुनाओ। जहिया से चली गईली छोड़ के हमके, जिंदगी भइले सुनसान हो। वाह भाई वाह, एक आठी और बढ़िया सुनावा, दमदार। जाए चंदा, ले आवा खबर। पहले तू हमार चड्ढी उतारा। तो हम कई दिन कहे कि हम नहा घोर के हमार चड्ढी जिन पहना करा, लेकिन तू सस्ता के पहन लेते हमार चड्ढी। अबे तो आ चड्ढी है, कैसे पहन ली है? अरे यार, बहुत चड्ढी चोर है, एक दिन और पहन ले रहे ना, फिर पहन के भाग ले। अरे, बेइज्जती करता है, पागल है का तू? देखता हमको जरा था, नहा के नहीं करा यार भैया। अरे, तो आ चड्ढी एक दिन पहन ली चड्ढी, तो बार बार तो चड्ढी पहने था अब हम। पहले उतारा, बताए, उतारा। अरे, हम ना ले बे। तो के ले है? चड्ढी वहीं डाले रहे, वहीं हेरा। अरे, हुआं डाले रहे, वहीं हेरी। अरे, एक दिन हमार ना झुरा रही, पहन ली नहीं, आऊ का? अब रोज रोज तोहार चड्ढी पहनब हम। के पहने बा, हम डाल किया, जैसे नहाई निकले, हमार चड्ढिए नहीं बा। अब तोहार इतनी आवत, हमार इतनी आवत, कहाँ हमारे? तो सरकार पहन ले। अरे, एक दिन संस्कार ले रहे, झुरा रही तो। बटन ना पहने जाए तो, हाँ? नहीं, नहीं। लेकिन तो नान के ओकर होबे नहीं करे। हाँ, कोई ना होए। जा भाग हियाँ से, भाग। अरे चुप रहता यार, देखा साहब, चड्ढी में खड़ा है तू। जा हुआँ बदल दो, भाग हियाँ से। नहा ले, हाँ? ए, गाना इतना बढ़िया भोजपुरी सुनावत रहे। यार। हमका मुसारा दिखा, नहान तो नहीं लग रहा। अरे यार, कहीं ना नहाए। जा नहा भाग, जा, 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 जा। कैसे कहीं ना नहाए? हम पानी ऐसे में चलावत है। यार नहाए यही यार। नहा। अरे यार, गाना सुनत रहे यार, भाग। अरे चुप रहा। वाह, आवत है, उ चड्ढी में पनिया का लगत है? हियाँ, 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 हियाँ। का हुआ चाचा? का रे, हमार चड्ढी का पहन लेता है? हमार चड्ढी फाट गई है, पहन ले। तोहार चड्ढी फाटे, तो हमार चड्ढी पहन लेबे? उतार पर चड्ढी उतार। उतार, ई नरवा कहाँ डाले यार, ये हमार? उतार, उतार पहले, उतार। उतार पहले। ससुर पहनता है, कहाँ बताओ, लैट्रिन से नहाए निकले, हमार चड्ढी पहन ले हैं। हट। करे तो समझ ना, आज तुम्हार चड्ढी तो पहन के भाग गया थे। का करी? मारा भाई, हग मार बे। अरे, पहले मारा मुँह मार बे, तो भाग ना नहाए जा रहा तो। अरे, गाँड़ फाट गया है तो। हाँ? खाबे? दा, हमार गाँड़ फाट इनका समझाए ला भाई, नहीं तो कचहरी में दिए फिर। चड्ढी चुरा ले है, ओकर जौन है, खैंची चूता ओकर बाटे, तो नान के चूता रे, इतना बड़ा झोला चड्ढी पहने आते। यार, ई चड्ढिया हमारे यार दूसरे की आ रे ई। तोरा हो इतनी बड़ी चड्ढी तोहिन पहने थे। हमारे हैया यार, लेकिन यार नरवा कैसे कह जाए बा? नरवा गटई पहने रहन, देखा नहीं? ससुर अब पहने में का जाते, हम नई चड्ढी खरीद लिए। फक। ले। आ तू दे दो, एक पहन ले। समझा ले अपन बेटो का, हमार चड्ढी ना पहने। ठीक है, अब की चुरा ले, अब जिन चुराया। कारण तुम बाप को सब चड्ढी चोरे है। बाबू बारे में बोला ले चड्ढी। ससकाई ले चड्ढी। अरे तोरे पास पैसा नहीं, खरीद ले, हाँ? पैसा तो है, लेकिन ससुर तुहूँ चोर तो है, बापो चोर, चड्ढी चोर, सब केहू है। बोला जी, नई चड्ढी पाई गई। नई चड्ढी पाई गई। भाई, भाई, दूसरे से जराता है। नहीं ले, हाँ।